तब तो बहुत बढ़िया बहाना बनाए हऊ। जब बताए मंदिर जात ही ना, अब केउ ना आए। अब ना संझा तक दुनो जने अपन टिंचू टिंचू किया जाए, मौज मारा जाए, ओकरे बाद तू अपने घरे, हम अपने घरे। का रे हे रे हे, ठंडिया में तई कहाँ जात है रे? कहाँ जात ही, कहाँ जात ही? हाँ, मंदिर जात ही दर्शन करे। मंदिर जात हो? हाँ। कितना बजे? अरे, आज नया साल है ना, नया साल के व्रत है। नया साल के व्रत हऊ? हाँ। ई तो हम पहली बार सुनत ही कि नया साल के व्रत रहि जात है। अरे, आज नया साल है, आज के दिन जौन करब ना, कुल पूरी जिंदगी अच्छा ही अच्छा होई। अच्छा, एका बदे तू व्रत बाटू? हाँ, ई बरे व्रत बाटी। अच्छा, चला ठीक बा, लेकिन जल्दी जा, जल्दी चली आओ। ठीक है, जल्दी जाते हैं, जल्दी आ जा। हाँ, ठंडी बहुत परत है। हाँ माई। हाँ। इहन के बीमार हो जही, चला सुई दवाई करावा हो। अरे राम हो राम, जवन ठंडी परत सरवा, काउ बताई, मनई मरिन जइहीं। बिट्टी, ए बिट्टी, लइके आवा दू चार लकड़ी और रखा तो, खनवा खाए के बाद ठंडिया पूरी शरीरिया में और तेज लागे लागत है। सही कहत है बुढ़ऊ, आज ठंडी बड़ा जोर बाटई। ई बताओ, बिट्टी ना देखात बाटिन, कतौ गइन कहाँ? बिट्टी के मंदिरे दर्शन करे खातिर। दर्शन करे? हाँ। केथा के? अरे, उ नया साल के ना व्रत भूखी बाटे, इही के मारी गई दर्शन करे। कहे कि माई, अगर आज के दिन जौन है अच्छे निकल जाए ना, तो पूरा साल अच्छे अच्छे बीते। कहाँ है बुढ़ऊ, कहाँ भागत है? रुक बा रच के। अरे कट्टो गिलहरी छमक छल्लो रानी, रानी, आशिक को ऐसे न तड़पाओ जानी। हैप्पी नौका साल मेरी रानी, मेरी जानेमन। नौका साल के ढेर सारी शुभकामनाएं राजा जी। रानी, अब की बार हम सोचे रहे ना, तोरे साथे नया साल न मनाई पाउब, लेकिन तू आइ गऊ। हाँ, तो हम अपने मम्मी झूठ बोल के बहाना बनाई का है, तोरे साथे नया साल मनाई बरे। बहाना बनाई का हुआ? और का? हमार गांड फटतई बा, अब है तोरे घरे वाले पीछे पीछे आ न जाए तोरे। कौन बहाना बनाऊ है? हम अपने मम्मी से कहे, आज नवा साल है, नवा साल पे हम भूखी है, जात ही मंदिर में पूजा करे खातिर। और तब तो बहुत बढ़िया बहाना बनाए हऊ। जब बताए मंदिर जात ही ना, अब केउ ना आए। अब ना संझा तक दुनो जने अपन टिंचू टिंचू किया जाए, मौज मारा जाए, ओकरे बाद तू अपने घरे, हम अपने घरे। हम तो सोचत ही आज पूरा दिन तोहरन साथे रही, नौका साल मनाई। तो कहाँ रहबू, हियाँ झलिया में? झलिया में ना आए। हैं? अपने घरे लियाए चला। नाहीं भैया, हम तोहरे घरे न जाब, अपन देह कुटवावे, ठीक बा? अरे तू अपने घरे हमका लियाए चला। अपने घरे जाब तौ मार खाब, तोहरे घरे जाब तौ मार खाब। बतिया सही कहता, लागत है हमरे तोहरे नसीब में एक दूसरे के हकीकत वाला मिलन नाई बाटे। एक बार ना हमरे लगे ना कस्टमर केयर के फोन आइ गया रहा, हमरे बाबू सुन लेहन कि लड़की के बतियात बा, हमरे बाबू बलभे हमका मारेन, बलभे मारेन। अब तू सोच ले, कस्टमर केयर के आवाज सुन के हमका मार देहन, अगर तोका हमरे साथ देख लेंगे तब तो मार के एकदम हमका चटनी आमलेट सब बनाई देंगे। तोहार बाबू इतना खतरनाक है? बहुत खतरनाक है। तब तो हमार तोहार बियाहो न होई पाए। बियाह के बारे में न सोचा। काहे? जवन होत बा एका सोचा वर्तमान में, ठीक है, ज्यादा दूर तक न सोचा। भविष्य काल में न सोची? नहीं, बियाह जब होए तब होए, जहाँ होए के होए बियाह हुआँ हो जाए। प्यार मोहब्बत जहाँ होत बा ओका हुआँ हो जाए। प्यार मोहब्बत केहू और से और बियाह केहू और से? अरे अबे ना, ओकरे बारे में बाद में देखा जाए। अच्छा ठीक बा। अबे हम सब जिंदगी एंजॉय करब कुछ। पहले तू गिफ्ट ले पकड़ा, एका देखा कैसे बा। खोली? हाँ, खोला। अरे रुक जा, तू ना ढेर के अतकान बाटू, हम तो देखत ही नहीं, तू जा पहले, कूद जा, कूद जा। तू खाली देखत है ना, हमरे तो रीस लागत है, ये मन करत है ना दुनो मिला पकड़ के ना उ लतिया लतिया जे ने कहे वाली बात ना। अरे तोहे का बताए, खून तो हमरा खौलत बाटे, लेकिन अगर अबे पकड़ के मारे लागम ना, हल्ला मच जाए, गांव देश वाले देख ले, बहुत बदनामी हो जाए। अरे बताई, ऐसन बिटिया होस ना, भगवान केहू के बिटिया नहीं दे। देखत बाटू कैसे बतलात बाटे ने। डाइनी हमसे कहे जात ही मंदिर में दर्शन करे। एक काम करा, चला घरे, चला घरे, आवे दे उनका घरे, तब उनका बताई हम। ओकर ना लिए चलबा? अरे उनका रहाई दिया, वो आवे घरे तब उनसे हम पूछी थे। अगर भाग गई तो? अरे भागे ना, चल तू घरे बताती, चला चला चला। चला ठीक बा। आवा तू, आज बताई तोहर खैर नाई बाटे। ये सुनता हाँ? हाँ। हियाँ ज्यादा देर रहब ठीक बात नाई बाटे। सही कहत हूँ। अबई हमें तोहे केहू देखे नाई ना। हाँ, केहू ना देखे बा। एक काम करा, हाँ। तू उधर अपने कति भाग जा, हम इधर अपने कति भाग जे, बाद में मिला जाए। चला ठीक बा। नया साल केकवा कब काट जाए? नया साल केक? हाँ। रात में काट जाए, रात में। चला ठीक बा, जा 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 जा। कहो बुढ़ऊ। हाँ। एक बात बतावत है। अब पूछा, का बात है? जैसे हम तोहका बताए कि बिटिया मंदिरे गई बा दर्शन करइ, तुरंते तू कौड़ा छोड़ के भागा है। ओकरे पहिले तोहरे इतना जड़ात रहा कि बिटिया लकड़ी लावा, का जनी काउ काउ चिल्लात रहा है। ई बतावा, तोहका कैसे पता चला कि बिटिया के चक्कर चलता है, बिटिया हुआँ जाए के लड़किया से बतियात होइहैं? अरे, उ का बात है ना, जवानी में बियाहे से पहिले हमहू से ई कुल करत रहे। ए सेटिंग के साथे कतौ अरहरी में, ऊखी में नया साल मनाई, घरे से बहाना बनाई बनाई। ए तीन तीन चार चार सेटिंग रहीन, और पूरा दिन घूमत रहे, मौज मारत रहे, हाथे में हाथ पकड़ के कतौ मंदिरे पे जाई, कतौ बागिन जाई, ऐसे मौज से घूमत रहे। मतलब तू एक नंबर के छिनरा रहा, हमार बियाह छिनरा के साथे जवन है। अरे, बियाहे से पहिले, बियाहे के बाद नहीं। हाँ, चला। आवा। का बिट्टी? का माई? अरे बैठे बैठे, दर्शन अर्शन होइ गया अच्छे से? दर्शन बहुत बढ़िया होइ गयो, मंदिर में एक्कौ भीड़ ना रही, बहुत बढ़िया दर्शन पाए है। वैसे केकर दर्शन करे गई रहू? हनुमान जी के। अच्छा, अच्छा। होइ गया हनुमान जी के दर्शन? हाँ बाबू, बहुत बढ़िया से होइ गया वहाँ। हाँ, तो हनुमान जी के दर्शन कर लेहु, एक काम करा, चला तो हम काल भैरव के दर्शन करा दी। अब दर्शन न करब, होइ गया। अरे चला फिर से करा दे। बाबू, होइ गया। नया साल के बरत रहबी, जाबी ते लवंडा से मिले यहाँ। ए बुढ़ऊ, कहा तोहार एक्को बात न मानब, जाए मिले। अजी देखा, अपने बाप के बात न मनबू। अब बताओ तई, नया साल के बरत रहबी, जाबी लवंडा से मिले? अरे मोरे माई रे, अब कहत बाटे कि जाबे मिले, तोहार बात बिल्कुल न माने ई बुढ़ऊ। अपने बाप के बात न मनबू, जाबू लवंडा से मिले, अपने बाप के नाक नुकरो कटवा देबू तू। बूढ़ा मोरो का देखा, मारिन डारी, अगर मार देत ना, आए हमें पुलिस पकड़ ले जाए, तो मैं नहीं मार दो, नहीं सस बिटिया के ना मारी फाट जाए, मोसू नहीं के, मलेच्छ नहीं के, जाई लवंडा से मिले, ये नया साल के बरत बाटे नी। बुढ़ऊ, एका घरे में बंद कइ दे, एका आज के बाद से ना बाहरे निकलही जिन दा। अरे आज के बाद इनका हम घरे से निकरे न देत, कैसे जहीं मिले, हम देखित कैसे मिले थे। इतना झूठ बोल के गऊ बिटिया, जात ही दर्शन करइ। हाँ, नया साल के दर्शन करे जात हो, ये तू दर्शन करे गई रहू, हाँ? भगवान करे, तोहरे के नाई बिटिया, केहू के न दे। तू अपने बाप महतारी के बहकावा दो, तू जा रे, जा, तुम निर्लज्ज ही तई। मलेच्छ नहीं के, मनो का और मारी का। जाल हम अपन गुस्सा समाह कर लेत बाटी, नाई मारत ही। करता ही। अब पूछ, तोहे का करी मारते, पूछ। का करी मारता ठंडिया में? जैसे तोर बड़की बहिन करे बाटे, जौने ते वैसे ना करी, ही ना ते तोहे मारत बाटी हम। काउ करिन ही? अरे, तोहार बड़की बहिन नया साल में गई रहिन अपने बॉयफ्रेंड से मिले, ही ना ते तोहे मार देत बाटी, जौने ते उ गलती ना कर। हाँ, तो करें जाए, उनका मरना, काउ करी हमका मारता? अरे, उनका मारे बाटी, ही ना ते तोहक तो आए मारे, जौने ते कौनो गलती न कर। तोहका वैसे ही मारेन है, उनका ना मुँह में कपड़ा भर के मार गया है, ठीक बा? तो गलती से कुल काम जिन करू, अच्छे से पढ़ाई लिखाई करा, कामे धंधे में दिमाग लगावा। चला ठीक बाटे, जब देखू तब कहू। हाँ। ये देखा, हियाँ एक सुस्का ठेलता है, इनकर वजह से हम कितना मार खात ही। तू केतना मार खाता हूँ, मार तो हम खाए, हमका पेड़े में बांध बांध के मारत हैं बाबू माई दोनों जने। बाबू माई आई हमका मारन कहतन, जैसे तोर बड़की बहन कर बाटे, भियान के तहूँ ऐसे करबी। बहुत ज्यादा भतारे से मिले बिना उतार रही नहीं, बिना बियाहे के जातन भतारे से मिलत हईन। हो, इनका लाज शरम नाई लागत। ढेर के जिन बोलू, ठीक है? लड़किया हू ना, लड़किया के तरह बोलू। हम तो मिले जुले बरे नाई गए रहे, हम गए रहे मंदिर में दर्शन करे। अच्छा, मंदिर में दर्शन करे गए रहे, तबो बाबू तोहका मार देहे ना, तबो माई तोहका मार देहे। बाबू माई पता ना हमका केतना बरे मारे ने। न्यू ईयर के सब अपने सहेली के साथे जाथिन मनावे बरे, हम गए भगवान के लगे मनावे अपन न्यू ईयर। का जरूरी है फालतू चीज करे तबे न्यू ईयर मनावा जाए? उनका तो के गलतफहमी भरी नहीं की वजह से हमका बहुत मारे ने। अच्छा, बॉयफ्रेंड हो तार भगवान है ने? कौन बॉयफ्रेंड? जैसे मिले गए रहू। हम कोनो बॉयफ्रेंड से मिले ना गए रहे, ज्यादा वहाँ बोलबू ना तो वहाँ तड़तड़ा के पकड़ के बताई देता ही। अबे कम मार खाए ही हम। बतावा। मार खाओ तो हम काउ करी? मार खाए तो हम काउ करी? ठीक बाटे, आज के बाद ई कुल करू जिन। हाँ, तो माई बाप जोन तोका करता है ना, तोरे अच्छे के लिए करता है, समझू कि नहीं? काल के अगर कौनो गलत कदम उठाई लेबू तो माई बाबू का करही, कहाँ के रह जाही, कहूँ न रह जाही मुँह देखावे ला है। के गलत कदम उठाए से बतावा, के उठाए से? तू उठाऊ। अच्छा, तबे हम नाई मार खाए, तबे तू मार खाऊ ना। हाँ। बहुत ज्यादा जिन बना करे, ठीक बाटे। बड़ी बहन जौन करही ना, वो छोटू के ऊपर नाम आए। छोटू के ऊपर नाम आए, तू ही नहीं कुल गुल खिलावत गया, तोरे पीछे हम मारी जात ही। आई हो, देखा, अपन चोरी हमरे ऊपर लगावत है इन्हें। ज्यादा जिन बोलू, चली जाओ, नहीं तो कल लतियाई दे फिर। भले मारेन बाबू माई, तोका जान से मार देक चाहत। मारे ने? अरे, अब हम झोटिया उचार के ही मारब तोका, जान लू। का गुस्सा तो बताओ, सही करे हू। कुकुरिया ना है तो। रानी हमार कहे रहिन संझक केक काटा जाए नया साल वाला। फोन लगाई देखी कहाँ बाटिन, का व्यवस्था कहे हइन। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। रानी हमार के मोबाइलवा स्विच ऑफ किहे बाटिन। हमका लागत कुछ गड़बड़ होइ का। अब इनके घरे हम खुदे जात है, केक कोक काट के आउब। रानी, ए रानी, उठा, रानी उठा, आई गे। के है? आई गे। अरे बाप रे बाप। का भा? बैठे, बैठे, बैठे। तोहार इतनी बड़ी हिम्मत, तू हमरे घरे तक चला आया? नया साल मनावे तू कहे रहू ना, त हम केकवा को लेके आई, लखा दे तोका केसाउ नाहीं। तोहरे आगे हाथ जोड़ दे, तू इहाँ चला जा, हमार माई बाबू। हाथ फाथ ना जोड़ा, चुपचाप हमरे साथ चला, ठीक बा? नया साल मनावा जाए। नहीं, नहीं, हम तोरे साथे नया साल मनावे ना जाब। हमार माई बाबू तोहरे बारे में जान गए, हमका पेड़ में बांध के इतना मारेन, इतना मारेन कि हमार हालत खराब होइ गई। तू जा। अब हमका धोखा देता हू, हमका वादा कइ के। हम तोका धोखा नाहीं देत ही, कसम खाए कहत ही, तोहार कसम, हमरे माई बाबू हमका पेड़ में बांध के बहुत मारेन। अगर उनका सबके पता चल गया तू हियाँ आई है तो हमार जान ले ले, जान से मार तू आऊ ना, तब हम तोरे घरे चला आए। हाँ, हमरे घरे चला आया, लेकिन अब हियाँ जा, हम तोरे गोड़े गिरता। अच्छा, तू अपने बॉयफ्रेंड के अपने घरे तक बोला लिहू मिले बरे? हम नाहीं बोलाए हैं। अच्छा, वो अपने आप चला आए? हाँ, हाँ, अपने आप आए हैं। अब्बे हम माई बाबू बोलाते। माई रे! ए बिट्टी, माई बाबू जिन बतावा, तोरे आगे हाथ जोड़ते, तू हमार छोट बहिन हू ना, त माई बाबू का करे बोलावत हू? हाँ, माई बाबू के ना बताओ, जैसे तू बड़की मोबाइल चलात हू, हमका बड़की मोबाइल देवावा। तोका बड़की मोबाइल चाहे? हाँ। हम तोका बड़की मोबाइल देवा देब, लेकिन माई बाबू के जिन बताओ कुछ भी। चला ठीक बाटे, जा राज कर। हाँ ठीक बाटे। अब महारानी बताई देता ही माई बाबू को ना, माई बाबू आज हमका ना गोड़े में हमरे फांसी लगाई के हमका जान से मारी डलतेन, हम कत्तो के ना रह जाइत। हैजा गाड़ू एको बार हमरे लगे फोन पकड़ा केहेन नाई और चुप्पे ही हमरे घरे चला आएन हैं। अब वहाँ पकड़ी जाइत त का हाल होतई? अगर ई बात बाबू माई से ना बताए, अगर जान जाही दीदी के गलती के सजा हमें देही, ऐसी बढ़िया जाए के बाबू माई से बताएं। खड़ी रहा थूने से, तहार हाथ ना लगाई, हमसे गोबर कढ़वावत बाटू। अब एका कहाँ रखी तोहरे मुहना में? अरे तसला लेके आवा जल्दी से। हाँ, लेके आवत ही, चिल्लात ह, पहिले गोलिया ले, हवा देखा दू छोर हगे बाटई। माई, हे माई। का रे? अरे दीदी के बॉयफ्रेंड आ रहे, उनसे मिले। घरे आ रही, हाँ? हाँ बाबू, सही सही कहत है। ओका पकड़ नहीं पाई? अरे वो लंबा खंभा ऐसा, जैसे हम आए ना, वैसे भाग गा तुरंत। भाग ले, फिर बोलाए हैं बॉयफ्रेंड के, इतना मारे रहे सुधरी नाई। रुका, आज इनका हम ना भगवान के लिए पहुँचा देत बाटी। सुमनवा, हे सुमनवा, निकर घरे से बाहरे, ओका हेंच निकार तो बताओ तई। आज हमार मूड खराब बा, मार में का डंडा के कपारे फूट जाए। निकर जल्दी, निकर। बाबू। का रे, का होत, का होत हमरे घरे, का होत बाटे? सोवत रहे। सोवत बाटू? हाँ। का रे, हमरे घरे कौन लवंडा आ रहा? बिना हमरे इजाजत के हमरे घरे कौन लवंडा आ रहा? उ बाबू बिजली विभाग वाले आए रहन। अरे, तो बिजली विभाग वाले रहन, घरे के मालिक हम हई, हमसे संपर्क करा है तू, का करे तोहरे लगे आ रहा सरवा उ? बाबू, तुहिन के पूछत रहन, तब तक ई छोटकी बिट्टी आई गे, उ डेराई के भाग गवा बेचारा। हाँ, तो चोर रहा, बंडोल रहा, जौन भाग गा, हाँ? हमें पूरा पूरा शंका बाटे, उ तोर बॉयफ्रेंड रहा। का रे, कौन रहा रे, कौन रहा? बाबू, इनकर बॉयफ्रेंड रहन ह। का रे, बोल, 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 कौन रहा, बोल। बाबू, बॉयफ्रेंड नाहीं रहन हमार, उ बिजली विभाग वाला रहन ह, उहे चेक करे के आए रहन। ए उल्टा सीधा बोले लगे, डेराई के भाग गवा। बाबू, हम अपने काने सुने ना, ऐसे संझक जवैया रहन केक काटे नया साल के। केक कटही, अब हम तोहार मूड़ी काट देबे। नया साल केक काटत बाटे, हमार मूड इतना खराब ना है बूढ़ा, मट्टी के तेल लेके आवा, छुआ दी, बर जाई। अरे, अबे मुँह में कपड़ा भर के बांध के मार गए है, लेकिन त सुधरत नाहीं है। माई छोड़ दा, हम ऐसन कुछ नाहीं करे। रुक जा, हम बतावत बाटी। ना करेन हो। हेलो, हाँ, अगुआ, अरे जौन तू कहत रहा लंगड़ा लड़किवा बाटे, हम बियाह हाँ, जौना का अखिया फूटी बाटे, हाँ, हाँ, हाँ। बाबू, गलती आज के आज बियाह फाइनल करा, ए बाबू। अपने बड़की बिटिया के हम बियाह ओसी करत बाटी, आज के आज करा। ए बाबू। तहार बहुत देख ले हम नाटक। ना बाबू, नहीं, बहुत देख ले। का गलती होइ गया? अब दोबारा ऐसे न करे बाबू, गलती होइ गई। अब दोबारा अपने बॉयफ्रेंड के कब्बो न बोलाउब और ओकर हम ना मोबाइल से नंबर डिलीट कर देबे। अरे मोबाइल से तो नंबर डिलीट कर देबे, लेकिन जवन तोहरे दिमागे में ओकर नंबर सेव बाटे, उ कैसे उड़े, हाँ? बाबू, हम दिमाग के से ओकर नंबर डिलीट कर देबे, हम ओका दूर दूर तक याद ना करब, लेकिन बाबू, हमार लूला लंगड़ा से बियाह जिन करवा, हमार ख्वाहिश है हम कोनो राजा महाराजा से बियाह करी। हाँ, हाँ, राजा महाराजा से बियाह करी, ई सहूरे पर राजा महाराजा से बियाह करबू। लेकिन बाबू, मार जिन जात जाए, हम बतावत हई तोहई सबके, जौने लड़का से हम प्यार करत रहे, ओकरे पाँच तल्ला क मकान बा, 25 बीघा खेत बाटे, ओकर बाप सरकारी प्रधान बाटे, और जौन है ओकरे हियाँ हर एक चीज के व्यवस्था बा, ओकर जौन आजा बा आजा, उहो सरकारी बाटे। ई बताओ लड़किवा कौन बिरादर है? अपने बिरादर है ना? बाबू, अपन बिरादर। बिरादर ना होए, हम जाने। तब त बियाह कतई न होए, कतई न होए, जब सरवा अपन बिरादर न होए। बूढ़ा, तू बियाह के तैयारी करा, आज के आज हम जात बाटी, कौनो काना कोतर से एकर बियाह फिट कइ के आऊ। बाबू नाही, हम काना कोतर बियाह ना। चल अंदर। बाबू नाही, हम बियाह ना करब। के फोन करत बा? ई तो रानी है हमार। हेलो, हाँ रानी। हेलो, हाँ। का भा तोका, केस रोवत हऊ तू? हमरे घरे वाले जब से हमरे तोहरे बारे में जान गए हैं, तब से हमका संझा सवेरे दोपहरे बहुत मारत है। ज्यादा तो नहीं मारता है ना? बहुत ज्यादा मारता है, चिमटा लाल के के छुआवत है, सरिया से मारत है, पेड़े में बांध के मारत है। चिमटा लाल के छुआवत है, सरिया से मारता है, पेड़े में बांध देता है, ई सब तो छोटी मोटी बात है। अगर प्यार में तू इतना ना मार खाबू ना, तब जान ला प्यार कौनो काम का नाहीं ना, प्यार झूठा है। नहीं, हम बहुत ज्यादा मार खाते हैं। एक काम करा ना, नया साल से जना दोनों जना नया शुरुआत करा जाई। मतलब कस नया शुरुआत? मतलब कि तू आवा हमरे घरे, हमका भगाई के ले चला, हमसे शादी कइला। नाही भैया, हम तोरे घरे न आउब, अगर तोरे घरे आउब तो बांध के मारा जाब, जानता हूँ। तू आपन देखा, सुना, पहले बात सुना। तू आपन का होए थे, कपड़ा लत्ता बैग वैग कुल पैक कइके वहीं हमरे रोडे पे मिले। चला ठीक है, लेकिन तू तैयार रहा, हम भाग के आवत ही। हाँ, कुल चीज आपन व्यवस्था कइले, और जितना बतावत है उतना एग्जैक्ट लोकेशन पे आऊ जहाँ बतावत है तोका, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। और ऐसा आया ना ताकि केहू जान ना पावे, ठीक है? सुना, जौन रोडे किनारे ऊख ना जोटवा। हाँ, हाँ, बाबा। हाँ, हाँ, वहीं मिले तू, वहीं। ठीक बा, हम अपन कुछ सामान लेके आवत है। हाँ, केहू जाने नहीं पावे, हाँ? ठीक है। हाँ, ठीक बा, ठीक बा, रखा। बूढ़ा हो। हाँ। तू बिटिया के ऊपर ध्यान दे रहो, हम 2-3 दिन में बढ़िया लड़किया देख के ओकर मंदिर में बियाह कइ देबै। अरे बुढ़ऊ, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी कई के निपट जा, जान ले ना, एक टेंशन लाग बाटे कपारे पर, रात दिन नींद नाहीं आवत बाटे। और हाँ, जब उ सोवै लागे ना, बहरे से ताला मार देबा करा, नहीं मान ला कल के फुर होई तब हमार दुइने के इज्जत चली जाए पानी में। सही कहत बाटा बुढ़ऊ तू। बाबू हे, दीदी घरे में बाटिन नहीं है कि पेपर छोड़ के गई यहीं। घरे में नाई बाटिन? नाई बाटिन घरे में। अरे राम हो राम, कहाँ चली गई? अब पढ़ देख का लिखा बाटे। बाबू हमरे नाई आवत। ना, नाई आवत। यही पढ़ाई जात हुआ, सहूर नाई बाटे, हट। माले अच्छा नहीं तो। एमे मारे वाली कौन बात है? बाबू, हम घर छोड़ के जात बाटी, हमरे चक्कर में ना पड़ा। रोज तहार मार खाई था, मार सहाय से अच्छा बाटे हम जौने लड़के से बतलाई था, वही लड़के के साथे भाग के चली जात बाटी। बाबू, हमरे आगे पीछे जिन आया, अब हम तोरे घरे न लौट के आऊ। देखत बाटे का लिखे बाटे। गइन, गइन, गइन। अरे चुप, चुप। अरे आराम से बोल, अगर पड़ोसी के पता लग गया ना, बहुत बेइज्जती होए, बहुत बेइज्जती होए। अगर केहू पूछे ना, कह दिए गइना नहीं औरे। अब बूढ़ा जौने बात के डर रहा, आखिरकार वही बा, बिटिया भाग के चली गई। अब का किया जाए? काउ करबा अब, उ कहत बा लौट के ना आए। अरे तोहरे टेंशन ना होत बा, तोहार बिटिया भाग के चली गई। गई त गई रानी। सबसे बड़ी टेंशन हमई होत बाटे, पूछा केथा के? केथा के? सोचे रहे बराते में स्टेज पे खड़ी होबे लहंगा पहिन के, थरिया लेब हाथ में फूले वाली और जूता चोराउब, पैसा मिले जूता चोरौनी। हाँ, जूता चोराई, एक ही मुंह में भर देब तहार। देखा, हल्ला न मचाई पावे, क्योंकि सब एकदम नॉर्मल रहत जाए। जो पूछे, बता दिए बिटिया के मामा के यहाँ। हाँ। हमसे केहू पूछे, हम कह दे हमार दीदी भाग गई। अरे, तब तो हमारा बत्ती तार अंदर हो जाए। जल्दी जल्दी के चक्कर में बैगौ ना लइके आए, घरे भुलाई गए। नदी गाड़ू अपना पता नहीं कहाँ रह गयन, माटी दियौनू। हमका कहन, "रानी तू पहुँचा, हम तोरे पीछे पीछे आवत ही।" इतना टाइम होइ गया, अब तक पहुँची नहीं पाएन। रजी के फोन लगाई के देखी कहाँ रह गयन, हमका तो बोलाई लेहन, अपना अउबे अउबे नहीं किहन। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। अरे मोरे माई रे, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। हे भगवान, नदिया गाड़ा हमका बोलाई लेहस और अपना फोन ही स्विच ऑफ कर लेहस। अब हम का कही, कहाँ जाई? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। घर दुआर छोड़ छाड़ के चली आई है। अगर दोबारा घरे लौट के जाब तो बाबू घरे जानिन ग होइहीं, बहुत कुटिहीं, लेटरो पढ़ ले होइहीं। हे भगवान, अब तुहिन कोनो रास्ता देखावा प्रभु। नदी गाड़ा बहुत बड़ा धोखा देहेस। अरे बैठी हो, लेके एक चट्टे आलू भूजे हो, तू चोखा बने खावा जाता है। अब बिटिया चली गई घर दुआर छोड़ के, इनके खाइन खाइन परी बाटे। ए! के हुआ, कहाँ जात बाटू? के हू? अरे बाबू, एस केस पूछा था, चुप! हमार बिटिया अपने घरे आई है। ए, केकर बाबू आ, केकर बिटिया? तो हाँ। हमरे केवल एक बिटिया बाटे और हियाँ बैठी है, तई हम भी मर गई बाटी। काहे के मर गए बाबू? अरे, कहाँ भगी रहू, हाँ? ना मिले लवंडवा, छोड़ देस, कौने से तो भगी रहू तू? कौन लवंडा, कैसन लवंडा? हम तो गए रहे पुरबहिया चाची के हियाँ कौड़ो तापई। अरे, जवन इतना बड़ा लिख के धइ के गई रहू, तहार भूत लिखे रहा। खटियवा पे इतना बड़का जवन पोथन्नवा लिख के गई रहू, "बाबू हमरे आगे पीछे जिनी आया, हम्मे तू मारत है, ई नाते हम अपने बॉयफ्रेंड के साथे भागत बाटी। अब लौट के तोरे घरे ना आउब।" अब का लौट के चली आऊ है? बाबू, गलत फैमिली यहाँ है। ई कुल करम अतना एकर या ई लिखे से। बाबू, हम ना लिखे, तोहर कसम खाए कहत ही। ए, उ पढ़ी नाहीं पावत त लिख कहाँ से पाए रे? हाँ, पढ़ नाहीं पावत भले, लेकिन लिख लेत है। अरे पगले, यू का, जेकरे लिखे के सहूर रहत है, ओकरे पढ़े के सहूर रहत है। बाबू, हमार बात सुन ला, ध्यान से समझा। अगर हमका भागे के होत, त हम भाग के चली जाए, दोबारा तोरे हियाँ तोरे दुआरे ना आई, समझा? अगर हम घर से कदम निकाल दे रहत, हम दुनिया के कौनो कोना में रहित, लेकिन तोहरे हियाँ कभो नहीं आइत, लेकिन भाग परान नहीं रहे। तैं पुरबहिया चाची के हियाँ रही? हाँ। हे, उठे, एक काम करा, जा पुरबहिया काकी के हियाँ पूछ के आवा, ओकरे हियाँ रही, कहाँ गई रही? चलो ठीक बा, हम जात ही। हाँ, जा पूछ ले, का डेरात है का पुरबहिया चाची के हियाँ रहे? यहीं बैठी रहा, घरे में तोहे कदम ना रखे के है। बाबू, ये भाग गए रहे, हम तोका सही से बतावत ही। तू ज्यादा बोलत गया, मैं तो कहीं तोरी देब हम। ढेर बाबू भड़कावत गया है, तुहिन बाबू के बिटिया हो का? शांत रहा, शांत रहा।